अरे आमलेटवा बहुत बढ़िया पाकि गा है, चली हाली हाली खाइ ली, खनवा चढ़ाए दिहे है, बारि दिहे है चूल्हा, एक झोंक लगाए दिहे है, बापा नहीं चुरत परा रही, खाए ओए के चली जौन है बहिरे खेते ओते बहिरियाई, देखी आज घास पात कुछ नाहीं आए बा भैंसी के ताईं, कुछ हरियर चारा वारा ले आई, जब दुधवा दे। एन्हन बीचे भैंसिया का जनी काहे दुधवा तूरि दिहे बा। हाँ भैया, फुरे कहत है, एन्हन बीचे ना हमार भैंस दूध ना देत बा, पता ना केहू टोना ओना लगाए दिहिस। एक रोजवा खड़ा नोनवा ललकवा मिर्चवा लइके झारे वारे रहन, झराए वराए के ओका खवाए रहन, जब्बउ दुधवा ना बढ़ाइस। हमका लागत है एन्हन बीचे ओट ओट परत रहा। अब हम जौन है बहिरियाए जात रहन दीदी बहिनी मा, और बस वही में हमार भैंसी जौन है ओकर खान पान का बिगड़ गा, यही नाते हमका लागत है भैया कि दुधवा देहे बाय कुछ तूरी। अब घास वास ले अउबे, खूब हचक हचक खवउबे ओका, दुइ चार रोज मेहनत करबे काट बाट के। आया है गहुआ के पिसना उसना मिले मिले इहे खवउबे। सोचत है भैया ना, थोड़ी गहूम लाग बा घुन, वह गहुआ जौन है, थोड़ी गहुम चौरे किनकी उनकी धरे है, मिलाए के जौन है पठैरी चक्की अब पीस के चला आए दरिया। एम थोड़ी खरी वरी मेरइ ली, तेल पेराए रहन, खरियो धरे है, और सब मेरइ वरइ के, ओके बढ़िया एक बोरिया में भर के बढ़िया ओके चूनी तैयार कर दी, तो ओका खवाई जौन है मकोला बनाई बनाई के, जब्बे हमका लागत हमार भैंसिया दूध बढ़ाए, ओकरे बीचे बढ़ाए ना दूध। काहे से हम बहुत परेशान है, दूध वूध रहत है तो कुछ खाए पिए मन लागत है। अब भैया देखत है कुछ नहीं बा, अब्बे आमलेट बनाए रहन, यही पे एक गिलास जो दूध पी ली तो हमार सगरो कमजोरी दूर होइ जात, दूर जाना। लेकिन का बताई, जौन दूध दियत है लड़कने भरे खुआत है, थोड़ी जौन बचत है ओका आगे धर दी थी, कुछ घिए हुए ताईं धर दी भैया, लालच लागत का करी, कुछ भूखा पियासा रहत केकरे घरे जाए मांगे में नहीं है, कहे बहिनी केस मेहरारू हुआ का तू जौन है चिम्मच घेनो ना दे पाऊ तोहरे भैंस लागत रही। यही नाते भैया जौन है आगे अब दुधवा जरूर धरी थी कि धिकी जाए जौन है तो कुछ होइ जाए। और वह सढ़िया सढ़िया पाई थी और दुधवा हमार बुढ़वा बुढ़िन में खाए लिया थी, दोनों जने के दे दी थी, बूढ़ा बुढ़ऊ का खाए लिया थे, साढ़ी पसाई के जमाए दी थी। लेकिन का करी भैया, ई तो घरे के बात कहीं आटे, चली खाए वाए ली। हाँ, नहीं तो जौन है बहुत बेर होइ जाए, फिर खेते के निकली ना पउबे। तो सबसे बतुआए लागी थी तो फिर मन लाग जात है बात करे में, मने नहीं कहत कौनी वारी डोली, लेकिन चल थई अब खाए लेबे। ई तो बड़ा बढ़िया महकत बा, इतना नीक महकत बा। इतना नीक महकत बा, खाए में कितना नीक लागे। चली भैया, तूरी खाई वाई, मुँह में डाई जल्दी गबर गबर। ललकी, ए ललकी, अरे ललकी, कहाँ गईस रे? अरे दादा, ई तो बड़की जिज्जी क आवाज आटे। अबहीं एक्को खायो नाहीं है, और उनका देव परि जाई। काव करबे करी, लेकिन न बलाई तबो नाहीं बाती बनत। चला चलत ही बलाए लियो। अब खवावत ही अगवा, तो पछवा पूछे के परबे करे, न पूछब तो जिज्जी बहुत हाली गुस्साए हो जात ही। चला कौनो बात ही नाहीं ना। आवा जिज्जी, आवा, आवा, यहीं है वहीं। खनवे पिनवा वहीं बनवत है जिज्जी, आवा। का बा जिज्जी, का बा? बड़ी खुश नजर आवत है। अरे बहिनी, काहे ना खुश नजर आई? आज हमरे जौन है तोहरे बड़े जने, मने कहे यहाँ जा बाजार बाजार चली जा, आज कुछ रुपया पैसा पाए है, इतना बड़ी खुश है, लेकिन केहू बहिनी साथ ना पावत है, केकरे साथे जाई? दखिनाही के फोन केहे रहन, कहत बा हमका टाइमिंग नाही ना, लेकिन कहे रही जिज्जी, टाइम अगर निखारत दोपहर वाले चली पाओ तो चलबे सथवा, जा तब तक ललका जिज्जी के पूछ लिया, दोपहरे से चला जाए न होए बाजार। हाँ, हाँ जिज्जी, लेकिन का बताई, बजरिया चले के तो बहुत मना कहत, लेकिन हमरे बजट नाही न जिज्जी, हमरे लगे बैलेंस नाही न, नाही चलित जिज्जी, का बताई। अब कहा कि साथ जो है भले चला चलित है, सथवा भले पुरई दी। अरे बहिनी ललका, मन न दुखी करा, कहिन हाँ बरही बरस जुहान है तो तुहू मुँह झुरवाए लिहू। चला बहिनी, न कुछ खरीदी उरीदी, तुमका हम पत्ता चाट खवाए देब, जानियो। चला हमरे साथे तू, तुमका हम खवाए देबे, लेकिन हाली हाली सगरो टहल वहल कइले, जल्दी जल्दी निपटाए ले, जौने दोपहरे हुए 1-1:30 बजे से निखरबे, जौने संझवल बहिनी लौटी आई। जिज्जी फुरे चटवा खाऊ, तब तो जिज्जी जरूर चलबे, चलबे जिज्जी, काहे न चलबे। चला फिर हाली वाली कैली बहिनी जिज्जी, बस इहे लइके आई है, एक ठे अंडा का आमलेट बनाए रहन, एमे लइके बैठी है, खाए के ताई नाश्ता, हम कहन लावा कैली, अब बाकी खबवा बवा सब चढ़ाए रहन जिज्जी, खबवा बवा हमार तैयार हुई गए, बस इहे भतवा हमार खौली जाए, उबाल आई जाए यही चौरा में, बस जौन है ओकरे बाद में अचिया बहरवा कइ देबे, बस यही पापन चूरत परा रहे जिज्जी। बूढ़ा है अपन निखार के खाए वाए लइहे, उनका बताए देबे। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा तो हम चलते ही फिर हाली आए हुए हैं, और वैसे दखिनाही के बलाए आए हूँ। ठीक है जिज्जी, ठीक है, चला। ए भैया, गई भतार काटो, ई तो कहा खाए के नाही मांगी, नाही जौन है कौनो चीज देख लिया थी तो बिना खाई जाती नाही, तो आज बाजार जाए की खुशी में बाटी, जब्बे छोड़ दी नाही ते भला अंडा का आमलेट छोड़ देती है। नहीं तो लेकिन वहीं यहीं पहुँची है, कहूँ सुन उन न लिए, तोहरे सब ना बतावत जाए, लेकिन है ललका ऐसे कहत रही, ठीक है ना? कहो बड़की जिज्जी, तो बड़ा भारी कपड़ा के दुकान है, यहाँ पे तो मेहररुओ काम करती हैं जिज्जी। और का बहिनी, छोटंका का तू जानी, ऐसे ना बहिनी हर विभागवे में मेहरारू मर्द दोनों काम करत है जानिउ। अब औरतें कौनो मामले मा मर्दन से पाछे नाही बाटी। का मर्द का मेहरारू, सब एक समान है, तबे तो सरकार शिक्षा दियत है। और का जिज्जी, एकदम बात सही सही कहत यह। पढ़े लिखे के यह सब फरक परत है। अपन अम्मा उम्मा नाही पढ़े रही, देखा घरहिन में जीवन बीत गा। आ देखा अब के बिटिये सब पढ़त लिखत यहाँ, सब देखा तो कपड़ा के दुकानी, बड़े बड़े मॉल में, बिसात खाना पे, कहाँ यस नाही न जिज्जी, जौने न जौन दुकानी चली जा, दुकानी मा, अस्पताल मा, मॉल मा, हर जगहिये जीजी, कंपनी कंपनी चारों ओरिया जीजी, बिटियन के भरमार यह है, हर क्षेत्रवे में बिटिये काम करती हैं। अब कौनो शरम नाही न। पहिले के मर्दे बहुत लजवावत रहे मेहररुअन का, कहाँ इनके जगह छहर देवारी के अंदरे रहे, चार देवारी के अंदरे रहे, बहिरे ना इनके गोड़ निकसे। जबे तो जिज्जी गरीबी व्याप्त रही ही, आज मेहरारू मर्द दोनों काम करिहें जिज्जी, तबे तो लड़िकन का पलिहें, पोसिहें, पढ़इहें, लिखइहें, आ नाही तो जिज्जी वह आपन गति भोगे, जैसे माई हरे भोगी। हाँ हो ललका बहिनी, फुरे कहती है, लेकिन गजब हो, आज दखिनाही आई ना अपने सबके सथवा। हमका लागत बेचारी छुट्टी न पाई होए, या तो बुढ़वा के काल होई होए, ना आवे देहे होए। और का जिज्जी, बतिया फुरे कहती है, लेकिन हे जिज्जी, हे जौन लड़कवा खड़ा बा जिज्जी, लौंडवा, ये तोहिन का टुकुर टुकुर ताकत है भल भनी के। अरे बहिनी, हमका का तकिहैं, तो हमार गेदहरा अइसा है। हमका लागत है बहिनी ना, यही दुकनिया पे काम वाम करत होए ई लौंडवा। हाँ जिज्जी, हाँ फुरे कहती है, महू के अइसन लागत बा, जब तो ताकत बा, नहीं ते का कवन गर्जी बा हियाँ दुकान पे खड़ा हुए। बताइए बहन जी, आप लोगों को क्या चाहिए? आप लोग ऐसे क्यों खड़ी हैं? अरे हैया काटू, तोहरे अँखिया मोतियाबिंद होई जाए, आय? मने तू जवान है, वही 16 साल के तू छोकरा लवंडा है, तू का हम बहन जी देखात ही रे, आय? अरे सॉरी सॉरी आंटी जी, गलती से निकल गया। क्या करूं, सिस्टर लोग आती हैं तो उन्हीं के साथ में काम करता हूँ, तो बहन जी बहन जी बस बोलते बोलते मेरी आदत सी हो गई है। चलिए माफ कर दीजिए आपसे, भाई माफी चाह रहे हैं, अब से आंटी जी बोलूंगा। आई गया ना अपने औकात पे, नाही तब्बे तुमका यहीं बियड़ कइ दीत, बियड़ का जान लिया, वही मेरे मोटका जिज्जी तू जनता नाही। चलिए आंटी जी, इतना गुस्सा मत दिखाइए, बोलिए आप लोगों को क्या चाहिए? साड़ी दिखाऊं या जो है, साड़ी ही तो दिखाना पड़ेगा आप लोगों को, क्योंकि आप लोग लग रहा है कि साड़ी ही लेने आई हैं। कैसे तू यका अनुमान लगाए लेहा कि हम साड़ी और लहंगा लिए आई है यहाँ? मने तू हमरे सब घरा से प्लान बनाए चलत रहन तो वही पछवा लाग रहा का हमरे सबके, आय? पिछलग्गू भरे है कि बॉडीगार्ड है? अरे आप लोग तो एक से बढ़कर एक हैं, क्या बताऊं, मेरी समझ में नहीं आ रहा है। चलिए ठीक है, कोई बात नहीं, बोलिए आप लोगों को क्या चाहिए, आप लोग खुद ही बताइए। अरे हमका चाही बरा, बरा और पैंटी, वह हमें दिखावा। क्या चाहिए? बरा और पैंटी? ये कौन सा बरा पैंटी है? ये तो मैं नहीं जानता हूँ। बरा तो वो खाने वाला होता है जो उड़द से बनता है, वो तो भाई घर पे ही मिलेगा, या तो आप लोगों को हलवाई के दुकान पे मिलेगा, यहाँ मेरे पास तो नहीं है। अरे दादा, बड़की जिज्जी कौने दुकानी तू आइ गयू, तुहूँ जसियहा मने। बतावा, जौने मनई से भेंट होइ गए। हमका लागत ई लौंडवा अबहीं कुछ जानत वानत नाही जिज्जी, अबहीं सिखत है, सिखत का है दुकनिया पे। अबहीं नवा नवा एक काम वाम लाग होए ना, तबहीं सिखते होए जिज्जी। हाँ हो छोटंका बहिनी, फुरे कहती है, हमहू के अइसन लागत बा। लागत ना न हो, अब्बे इनका जब अघुआउब कस के ना, जब इनके अब्बे भेजम घुसरे कि का वाय बरा, का वाय पैंटी, आ का इनके घरे केहू पहिरबे ना करते, जनबे नाही करते। अरे मुझे नहीं मालूम है आंटी जी, आप लोग क्या बोल रही हैं। साड़ी अगर आप कहें तो मैं साड़ी दिखा सकता हूँ, और ये ब्रा पैंटी यहाँ पे नहीं मिल पाता है। ब्रा तो भाई वो तो खाने वाला ही है, वो तो आपको घर पे या हलवाई की दुकान पे मिलेगा। यहाँ हम लोग बरा थोड़ी बनाते हैं। हे निमहुर गाड़ू, अब तू चुपाई मार के ना चुप्पे होई जा। पहिले ई बतावा, ई दुकनिया के मालिक के आटे? अरे मालिक हम हैं, बताइए बताइए बहन जी, क्या हुआ, क्या बात हुई, आप लोगों को क्या चाहिए? मैं तो बैठ करके कुछ हिसाब किताब कर रहा था, लेकिन आप लोगों का ये कचकच सुन के मैंने सोचा क्या बात हो गई। ये लड़का तो मैं रखा हूँ, ये अपना कपड़े उपड़े दिखाता है। बोलिए आप लोगों को कौन से कपड़े चाहिए? अरे हमें क्या नहीं चाहिए, पहिले तो जेका तू रखे है ना, पहिले वका ट्रेनिंग दे दिया करा, समझ में आई बात कि नहीं? पहिले वका बताए दिया करा कि ये कपड़ा कई नाव से जाना जात है, ठीक है ना? मने हमें चाही बरा पैंटी। अरे बहन जी, क्या बताऊं, इतनी सी छोटी सी बात के लिए आप लोग लड़ रहे थे। तो चलिए मैं बता देता हूँ, बात ऐसी है दरअसल कि ब्रा और पैंटी जो है वो मेरी दुकान पे नहीं मिलता है, ठीक है ना। यहाँ पे जो है बड़े बड़े कपड़ों की शॉपिंग होती है, जैसे कि सूट, सलवार, प्लाजो, लेगी, कुर्ती और ये साड़ी वगैरह। अगर आप लोगों को साड़ी, लहंगा, चोली ये सब चाहिए तो वो मैं आपको दिखा सकता हूँ, पर ये ब्रा और पैंटी, ये छोटे कपड़े आपको ना उस पे मिलेंगे। अरे वो क्या नाम नहीं याद आ रहा है मेरे, क्या बताऊँ मैं, जहाँ चिमटी और बक्कल ये सब मिलते हैं ना, उस दुकान पे मिलेगा आपको। ए जा निमहुर गाड़ू, मने खोले हा तनी बड़ी दुकान, आ एक ठो तोहरे लगे जवन है छोट कपड़ा नाही रहत मेहररुअन के, आय? मेहररुआ जाए कहाँ? जाए बिसात खाना मा, हुआँ खरीदे, दरे दरे मनई भटके, जो इतनी बड़ी दुकान खोले हा, तो मेहररुआ आवे तो यहीं उहो लइ लिए, मने वहू के रखा करा। एका वका रखे में तोहरे लाज लागत है। अरे बहन जी, ऐसी कोई बात नहीं है, लाज वाज की बात नहीं है। दरअसल बात ऐसी है कि बिजनेस मेरा थोड़ा ज़्यादा बड़ा हो गया है, इस वजह से मैं जो है नहीं मैनेज कर पाता हूँ, इसीलिए मैं नहीं रखता हूँ। अब उसके लिए या तो मैं छोटी सी शॉप अलग से खुलवा दूँ, तभी आप लोगों की समस्या का समाधान हो सकता है। हाँ, तब और का, ओकरी ताईं एक ठी बगल में गुमटी धराई दिया, ओपे एक ठी लेडीज बैठवाई दिया। ई काम नहीं कर सकते? जो इतना बड़ा बिजनेस खोले हा तो मने जे आवे यही बगले धोती लिए, बगले अपन बरा पैंटी लइ लिए, नहीं तो जौन है उ जाए लंदन के कुवस मा, हुआँ जाए के खरीदे। अरे बपई वाह, बड़ी आशा से आई रहन, लेकिन जात ही लौटी जाब। एक ठी धोती लेवइया रहन, उहो न लेब तोहरे दुकान पे, जा भगवती काटू। अरे नहीं नहीं बहन जी, ऐसे मत गुस्सा होइए बहन जी, ऐसे मत होइए, ऐसे नाराज होकर के मत जाइए। आपको साड़ी लेना है, मैं आपको दिखा रहा हूँ, आइए ना बहन जी। नाही नाही, हमार जिज्जी गुस्सा होइ गई ना, हमरे सब जात ही लौटि जाब। जहाँ हमरे सब बरा पैंटी लेब ना, वहीं हमरे सब धोतियो लइ लेबै। तोहरे दुकान नाही ना, बहुत दुकानी है। वैसन झवाट झमेला कैले है। ए, नहीं तो का जानी केका केका रखे हैं, जवन है देखे में मछमुंडा, एस नवा नवा लौंडा, इनका पता ही नहीं हमरे दुकान का रहत का नहीं रहत है। ये तो कहत है, जा अपने घरे बरा छान के खाई लिया, होटले में बरा मिलत हुआँ खाई लिया। इनका आम घास कुछ पता ही नहीं ना। का जानी कवन मनई धइ लेके बैठाए रहे है हियाँ। अरे बहन जी, आप खामखा इतना गुस्सा हो रही हैं, गुस्सा थूक दीजिए ना। अभी ये नया नया लड़का है, अभी सीख रहा है, अभी इसको क्या पता बेचारे को। अभी तो इसकी उम्र मुश्किल से 15 या 16 साल है। बस मजबूरी में बेचारा आके मेरे यहाँ काम करता है। इसके घर में इसकी माँ बहुत बीमार रहती है, तो ऐसा मत कीजिए। अभी इसको नहीं पता है कि एक वस्त्र के कितने नाम होते हैं। ये सब धीरे धीरे ऐसे यहाँ रहते रहते सीख जाएगा। आप लोग ऐसे नाराज होके मत जाइए मेरे यहाँ से, प्लीज ले लीजिए ना, प्लीज बहन जी, मैं आप लोगों के हाथ जोड़ रहा हूँ। हाथे जोड़ा और चाहे गोड़े गिरा, सुन्या तू? तोहे अस मनई के ना फूंक दी उड़ी जा। टक्कल चंडुलाहे, यहाँ बैठा है, ये जौन है बड़ा बिजनेस आपन गिनावत है हमका। तोहर बिजनेस गिनाए हम जौन है तोहरे ऊपर लोभी जाबे, तोहरे हियाँ धोती लइ लेबे। बहुत दुकानी है, फेरी वाला हमरे हियाँ आवत है, हम ओसे लइ लेबे। ठीक है ना, आपन धरे रहा, जात है चलता बनत, तुहू जा आपन राही चलता। अरे बाप रे बाप, आज मैंने किसका मुंह देख लिया, आज किसका मुंह देख लिया भगवान। आज मेरा पहला पहला सुबह का कस्टमर ही लौट के चला जा रहा है। क्या बताऊं, लग रहा है मुझे कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। काव करे के पड़े का? ऐसे बैठ के हाथ धरे सोचा, जैसे मनई राखे है वैसे सोचा बैठ के। जात ही हमरे सब। हाँ तो भैया बहिनी, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबका कैसन लाग, कमेंट करके जरूर बताइए। वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दीजिए। और वीडियो पसंद आए हो तो वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में जरूर शेयर करिए, ठीक है ना? हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।